छोटकी, या छोटकी, कहाँ है? जल्दी अइबू? अम्मा कहाँ है? अम्मा क बुला लेके आओ हाली से। अउ मझिला क बुला लेके आओ। मने अब पंडित जी आ जाए, होमिया कब होई? राम जाने कहीं के भैया के घर में कौनो काम परि जात है, तो केहू के जैसे कौनो अगौततै नाई कौनो काम। इन्हें हाली हाली कइ ली। अब बताओ, काल दिन भर भूखी रहन, अब आज नवमी के पूजा करे के बाटे, अउ मने होम अग्यार करे के टाइम लागी कि नाई लागी? अम्मा पता नाई कहाँ है, छोटका नाई पता, मझिला नाई पता है, हम अकेले का का कइ ली? या झिनकुआ, झिनकुआ रे, तनी अपने पापा क बुलाए ला, ले जा कुल सर सामान ले आ होमिया के। छोटकी रे, मझली, मने कहाँ गई, कौने बिल मा घुसरी गई, सुनात नाई है। गा होइहैं, केउ घरे बैठ के पंचायत करत होइहैं बूढ़ा माई। अभी नाई कि चली घरे कुल, तनी अकिल बुद्धि दे दी, कोनो काम करत होइहैं, कुल होम अग्यार करे के बाटे, घर के देवतन का पूजा पाठ करे बा, कुल नाई देखात है बूढ़ा माई के। अब आवे चाहे ना आवे, जवन हमरे अगौती जवन करबे, अब अब्बा जब पंडित जी अइहैं तब भले दौड़िहैं। मने का हुआ मोटका, पूरा घर सर पर उठाए दिहे हयू। जान परा जैसे कवन बियाह गवन ठना बाटे। मने जब बियाह गवन ठनत बा तब घर मा काम रहत है, ओकरे पहिले काम नाई रहत। मने होम अग्यार करे के बा, कुल सर सामान लइबा कि नाई लइके अइबो? वैसे होइ जाई? काल दिन भर भूखा रह गए, आज दिन भर भूखा रहा जाए। चला जाओ सीधे से कुल सर सामान होम अग्यार के लइके आओ, आओ तनी सूजी ले आओ, हलवा बनावे का, चीनी ले लियो किलो, आओ का नाम है, रिफाइन ले लियो पूरी छाने का, समझो? ये क्या भैया, घरे बैठे बैठे 300-400 के बिल बना ली। अजी अभी वैसे फूटी कौड़ी नाई रहत, यहाँ बाहर से जुगाड़ करो तो ये नहीं के लायक कुल सामान दे दियो, तब आपन जुगाड़ कहाँ से हुए बताओ? का हाल है झिनकू बापा? अरे कुछ नहीं मोटका, जाई थे लइके आई थे दादा, तू हमरे कपारे पे न चढ़ो, नहीं तो तू हमरे सर पर चढ़ जाबो ना, तो हम जानी थे तू हमारी एक एक बार बीन ढेरबो। ऐसे अच्छा हम चला जाई चुप मार के। चलो भैया, एक जने गए, अबहीं मझिला छोटका देखाए न परी, ना ही बूढ़ा देखाए परी। अब बताओ हम का करी? अरे जीजी, का बोलावत हई? अरे तुम्हें पता नाई है का बोलाई है? भूखी पियासी रही, होम अग्यार करे बा कि नाई? दुई के दुनो जनी ना पता रहत हियो, त अब बूढ़ा ना पता है। अब कहाँ गई मझ छोटका? छोटका कहाँ आई बोलावे कि वनहु कहूँ सोई वही है, बिल में घुसरी है। अरे जीजी, हम कहूँ गए नाई रहन। अरे नदम कोयर नाई रहा, त कहन डार दियई, तब डार के उहे आई थे, छोटका कहाँ है बूढ़ा बोलावे। बूढ़ा जानत हियो, केहू घरे जात है तो बैठ जात है, उनके बात नाई खत्म हुआ, औते हुई है। चलो, आई गई है, तो तनी हाली हाली आओ, कुल कराई लियो। जानियो, अब पंडित जी अउता हुई हैं, अब आई गई है ना, तो कहिए कि अभी इनके लोग का कोनो सलकठवे नहीं बैठा है, अब हम बुलाए नहीं है। का करे के बाटे जीजी? माने हो, वाली हाथी का करे के बाटे? तनी उठाओ झाड़ू और पूरा घर में झाड़ू लगाओ, और लीप ढारो, और मझी छोटका आवत है, उनसे कह दो खाना बना ढारे, पूरी और सब्जी, और का ना है, खीर बनाई ली है, हलवा बनाई ली है। आ झिनकू बप्पा गा है, कुल सब सामान लेके आवत बाटे, तब ले तैयारियां करें। आ तोहरे सब जनी अपन अपन काम निपटाए रहियो, और हम जाई के हाली से फूल पाती तूर के लेके आई थे। अब बूढ़ा माई जैसे ही है, उनसे कह दियो नहाए धोए लिए हैं, नहाए धोए कपड़ा उपड़ा तन के ढंग के पहन लिए हैं, रोज वह लादे रहा थी पुरान पाती, आज उनका नया पहन लिए। अरे ठीक बा जीजी, ठीक बा। देखा भैया बहिनी लोग, कैसन ऑर्डर दई के गई हैं, जान परे जैसे कि घर का मीरा मालिक या नहीं हुए, बूढ़ा कुछ नहीं हुए। ऐसे हमरन का ऑर्डर पे ऑर्डर दिए रहा थी मोटका भैंसियो। अब तो इन्हें कौनो काम रहत नहीं, अपना कुछ करिए ना धरिए, खाली चिल्लाए रही हैं, सर उठाए रही हैं, यहाँ से बाहर, यहाँ से बाहर लगाए रही हैं, पुचुर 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 करे रही हैं। है नहीं तो सिर्फ हमरा ही इनका देखात है, इन्हें काम बताई दी है, अपना गायब हो जाई है। अरे जीजी, काहे मुँह तो फुलाए है, इतना गुस्सान काहे? अरे अब का बताई रे दखिनाही, जवन कहा है ना, ये मोटका भैंसिया मैं इनका नौकर समझ लिया है, एकदम से नौकर। कहीं नहीं छोटका से कहियो खाना बनाई लिया, हमें कहीं घर बाहर के लीप लियो, जाओ खाना बनाई लियो, हम जाए घर बाहर के लीपे। अब बूढ़ा कहाँ रह गई, आवत है कि नहीं? मने कहीं कहियो नहाए धोए तैयार है, पंडित जी आवाला है, होम करवावे। अरे जीजी, कई लिया जवन हो आपन वाली, हमरहू का जमाना आई, हमरन का जमाना आई तो हमरो हुकुम जमाइब, जब वह बुढ़िया तो हमरे लोग हुकुम जमाइब, काहे टेंशन लेत हूँ? बूढ़ा के बुलाए आए नहीं, उतर हुई है। अयो, अम्मा आई गई। का हो रे मझली, काहे इतना चिल्लाती है? अरे अम्मा, चिल्लाई तो नहीं है, एक काम करो, तू जाओ नहा धो, दूसरा साड़ी पहिरो, अब पंडित जब आवे ही वाले हुई है कथवा सुनावे, हम जाई लीप ली ले और छोटका जाए खाना बनाई लिए, हाली देना। अब पंडित जी आवे तो कथा वथा सुन लिया जाए, फिर फरहारी वरहारी को तनिका भोजन पानी करा जाए। काल भूखी रहा गया, तब आज नवरात्रि का होम है, बड़की जीजी कुल काम बता गई हैं। राम जाने भैया लोग, ई मोटकी भैंसिया हमरे जवन ही ना हुकुम प हुकुम जनाए रहरी। अरे हम केहू घरा बैठ जाई था त बैठे नाई देत। अब इनके लोग के काम रहा, हमार कवन काम रहा? हमन अगियार करवाई लेती सब जनी, अब हमार कवन काम रहा, हम बैठ के बतवाई लेती। अब कहा कि नहाई लियो, यहाँ ठंडी लागत, ठंडी मारा जी जात बा, यहाँ आके नहाई लियो। ठंडी सीजन आए के 10-10 दिन नहाई त नाई वैसे। चलो अम्मा, जा तू नहाई लियो, हमरे तो नहाई धोए आई, खाना बनाई ली, पंडित जी आवे तली बड़की जीजी कुल व्यवस्था करे रही हैं, होमिया कई के तुरंत अपन खाई पिए जाई। अरे बच्चा, आओ, ये हम तो आए गए। आओ, होमिया कराओ बच्चा, जल्दी आओ। आई गए, आई गए पंडित जी, आई गए, कुल व्यवस्था में लाग रहनी है। यह कुल धाय उठाए के छुट्टी पाए ना, बस अब आई है, हम तुरंत आई। कहा अम्मा, नहाई ही लेकिन सड़िया उहाँ पहिर के चली आयो फिर, इतनी बड़ी तू गंधौरी हो। का बताई भैया, ई मटकी जैसे नाक लगाए रहती, सूंघा करत ही कि आज का हुए कि बिहान का हुए कि परसों हुए। है नहीं तो टाइम पहिर लिया सड़िया कि धोवे जाए, आई जान गई। बच्चा, मंत्र शुरू करे जात है, मन लगाए के तनी ध्यान लगाए के अपन अपन सब जने नाम लइ लियो और माता जी का आराधना कर लियो, कह दो हवन करीत बा और माता जी सब कुछ स्वीकार करो। ठीक है पंडित जी। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मोक्षीयमृत्योर्मामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मोक्षीयमृत्योर्मामृतात्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। जय दुर्गे मैया, जय दुर्गे मैया, जय दुर्गे मैया। ये दहिजरी पूत पंडित जी हूँ। ए पंडित, चला जा यहाँ से, नहीं तो अभी अखिया हम निकाल लिया, दहिया मछिया नोच लिया। मने ई है मेर मंत्र पढ़ा जात है, तो उससे बढ़िया मंत्र तो हम पढ़ दी। आ जाओ, हमरे कइले हवन, हमरे तीन ठो पतुआ बाटी हम हई, चारों जनी मिलके बढ़िया हवन कइले। चला जाओ, दहिजरी पुतऊ हवन करत है दिया गलियो। भुलाए भुलाए जात दहिजरी पुतऊ।